हमरे घर में चार चार भाई हैं, लेकिन एक्को काम के नाई है। और हमार बाप हरदम खाद डाल आओ, कहियो जा पानी चला आओ, कहियो ई डाल देओ, कहियो पोटाश डाल देओ, एकदम कच्चा करे है, एकदम दुबराए गए ना हम खाद धरत धरत। सुक्खा कहत है हमरे दोस्त लोग, खाली दुनिया भर का काम बतावत है। एक मिला अयोध्या भेज दीन, एक मिला के फैजाबाद भेज दीन। कौनो हगत बा का, इतना बुरा गंधात है? ए, हे भैया, हे। अरे सारे, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे सार, तू हमरे सरसोईया में काउ करत रहे हो? अरे सरसोईया में का करे आवत है? हगे आए रहे। हगे आए रहे? हाँ। ये अपने बाप के सरसोईया जानत हो का? अरे हमें का मालूम केकर है? आए रहन तेरा ही में खा लिया रसगुल्ला, रात के पेट खराब हो गए, तो इले कल निपट ली खेतवा में। हमरे खेतवा तोहे मिला रहा निपटे का ही है? चलो जो हो गया तो हो गया, ज्यादा ना बोलो, बेइज्जती होता, छोड़ो कॉलर। काहे छोड़ी? काहे छोड़ी? अब क्यों हक के उठाई ली यार? ना, ओका उठाओ, चलाओ। बहुत ज्यादा बोले थे तू। चलाओ, ओका उठाओ, बस हम कुछ नहीं जान चाहो। भाई, दो पड़े हमारे खेतवा में की उठाए लो का? कहीं तो ओका इज्जत से उठाए लियो। ओका ना उठाई, लेकिन थोड़ा उठाई जरूर पटक दे, भोसड़ी के। हट। रुक जाओ सार, तोहरा गाल मार देब हम। मार के करिया सार तूर देस, उ लंबोवा। ए भैया, ए, रुक जाओ। का भैया? ए भैया, ए, मैं गवा तो छोड़ दे। चलो भैया, हम तो सबका मदद करते हैं ना। आओ भैया। अरे, यही मेर नाय भैया, गड़िया पर छोड़ दो, गड़िया पर। अपना ही कहो कि हुआँ तो छोड़ दो। चलो अच्छा, लियो भैया, गड़िया तो छोड़ देहन। अरे भैया, यहू में ना गड़िया बैठा के छोड़ दियो भैया। गड़िया बैठ जाओ भैया, बस भैया। अरे, हमें ना गड़िया चला के छोड़ दो भैया, गड़िया चलाए के। अच्छा भैया, चलाए के? हाँ। अच्छा भैया, रुको तो भैया, चलो भैया। अरे भैया, गड़िया बैठ के छोड़ दो, गड़िया बैठ के। अच्छा भैया, चलो भैया। ओह नो! ए, ए, हे! का भैया? अरे भैया, गेरवा लगाए के चलाए के छोड़ दो हम। वो सब छोड़ो। बहुत परेशान। वो सब छोड़ता, पहले हाल चाल भी ना लिहन हम। अरे बाप रे, करेंगे तो रे। का भैया, बहुत परेशान लागत हो, का बात है बताओ? अरे भैया, मिले पचमोनिया का हम गए रहा नेवता करे, तेरे ही जानो रहा। हाँ। अब ऐसे आवत रहा, ऐसे जात रहा, ओकर पेटवा खराब होई कि का, हमरे सरसों में हगत रहा। हाँ। हम ऐसे जात रहेन, खाद छीटे जात रहेन। हाँ। ओका देखे रहा, तो ओका दुई टोक बोल देन, मार दी सार, बहुत मारिस करिए, ये तूर दे बाटे, तो कुछ गलते बोले होबो का? अरे भैया, ये बताओ, जब हमरे सरसों में हगी तो हम कुछ बोलबे ना करबे, वैसे रहबे? हाँ, तो बात है, कहो तो तूर तार दी उन्हें। का बात करत बाटे, इतना पावरफुल बाटे? अबे, देहिया ना देखा देबे, रोज 4 किलो मुर्गा अकेल खाई थे भैया। 4 किलो मुर्गा? हाँ। तो तू मार सकत हो। चलो, चलो। मगर फ्री वाला काम मेरे अंदर ना है, कुछ रखियो माल वाल। माल वाल? ये 200-400 जो रखियो, दे दियो, चलो मार दे दे, बाहर। है ना, लेकिन पैसवा हमरे लगा। पैसवा दे दो तो चलब मारे भैया, बिन पैसा कौनो काम करित ना है। ठीक है, ठीक, ले लो पैसवा, लेकिन चाहे मार लेबो। अरे, चाहे मंत्री हो, चाहे विधायक हो, वो बहुत लंबू है, अरे, वो लियो, ये, तेल देब उन्हें। 400 रुपया है, जानो, देखो। चलो तो बताओ। चलो, चलो, बहुत मार दे हैं। चलो, हम ना दिक्कत ना ली। तो भैया, कितना दूर भा हुए गए? वाह, वाह, देवा, हुए, हुए। हुए, हुए। वो जात बाटे। चलो तो। ए, ए। कौन है बे? हम तुसे कहे ना रहा कि हम हमार बहुत महंगा पड़ जाता है का, मनई ला, हम पहले ही बताई का। कौन आदमी? वाह, लाइन भैया कहीं अब। ए बे, कहूँ माटी वाटी तो ना लाग बाटे? किस्मत फूट भोसड़ी के, अब भाई पेला गेर ही सुधरे ना तो। ए भैया, ए भैया, अरे अब, इनका सार का हम पैसा दे रहे हैं और एक, ए भैया, ए। भैया, भैया, तो दुनिया तोड़ ले भैया। ए, ए, ऐसे घूम जाओ। पैसवा लेके काट रहे, बहुत बड़ा विधायक का पेल दे, बहुत बड़े नेता के पेल दे, चाहे जे हुए। अरे देखत हौ, वो का देखत हौ? हमसे दुगना खात है मुर्गा, हमें लागत है, दहिया देखत हौ कितना भारी है। ओकर कुछ दहिया, हमें से पैसा ले रहा, ओकर बुरचोदे लेके चला बिना मारे, करिहा तूर दे हमार वही खेतवे में यहाँ। अरे भैया, चलो, वो सब कौनो बात नहीं भैया। अरे ये कौन बात हो? चलो, उसे ओका मारो ना तो हमार पैसा दियो जल्दी से। नहीं भैया, मार देबो, का दिक्कत है, मारे वाला मुँह तब आगे कैसे है। मत भाग गया बुरचोदी के, डराए को गड़िया फाड़ ओए! देख के। हम डराए नहीं केहू से। लड़ाऊ नहीं डराता, ओका पेले के नहीं रहता वहीं, जब नहीं डराता। अरे छोड़ देन, उन्हें कहें जाए दियो यार। लड़चटा मने तू सुक्खी सुक्खा, तू हम खुदे अपने आप का झूठे सुक्खा काट रहे हैं। पैसा दियो हमार, बताए, पैसा दियो हमार। अरे वो पैसा बिहान ले लो अपन। दे दियो। बिहान ले लो भैया। कही तन दे दियो। बिहान ले लो भैया। वही बला तुम्हें पेलवाई बना दो, दे दो पैसा हमार। ओका भले 200 और एक्स्ट्रा दिए के पड़े। तोहर काम बिहान हो जाए, दिक्कत ना लियो। काल लाबे तो तोरे गाड़ी में लठ। ठीक बा भैया, जय राम। तू चला जाए, तोरे बस का कुछ ना है। साल बहुत सड़े। हाँ, चला जाओ। सुक्का हेडक्वार्टर के लिए फोन करी। हेलो, सुक्का हेडक्वार्टर? एक मिलक मारे के रहा भाई। बहुत मार के गवा हम सरसोईया में हमरे हगत रहा, ओका बोल देन चार चुअक, बहुत मारिस हमें। हाँ, ठीक है, काल चला आओ सुबेरवा। आ जाए? अच्छा, ठीक है, आ जाए, चला आओ। ठीक है, ऐसे ही पुलिया पर खड़ा बाटेन। ढोला सोला, हमसे क्यों जीत पाई? हाय, कहाँ ही बलाए रहा? भाई, हमें बहुत मारे रहे यार, अरे, इतना चाहे मार दे रहे, का बताई? हमसे चाहे जे हुए, जीत उत ना पाओ। उ के हुए जिमा करत है? उहे हुआ भाई, जौन जिमा करत बाटे। बड़ा पावरफुल। चलो, शेर और कुकुर में लड़ाई होई, आओ का। शेर कुकुर। सुक्का भाई, कपड़वा तो कैसे पहन ले हो? अरे वो डर नहीं, मतलब डर ना हुआ, मारे चले थे ना कहीं को। हाँ, कि ज्यादा चुटिया ना लगे तोहरे। ये हुआ। ए भाई, ए। यार, एक ठो और पावरफुल मनई लेके आए ने। का मार के दिखाओ, बहुत मार दे रहा का हमहू कहीं। का मार के दिखाओ। मार सुक्का भाई। ए, जी माँ, का सुअर का? अरे बाप रे, अरे देहिया मजबूत है बहुत। तो गाइस, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और शेयर करें और कमेंट करना ना भूलें और अगले वीडियो के लिए कमेंट करें। जय हिंद।